आज कोनो मनई नहीं आए, जौन आए यार, बतावा, भैंस पड़ी है, ओकर गोबर पानी नहीं बा, कोयर पाती नहीं होता है। पता नहीं मनई कहाँ सब चला गए, जौन है, कुछ पता ही नहीं लागत कि गर्मी पड़ती है। बतावा, भैंस बान्ही है, ऐसे जौन है, पानी का, चारा का उनका के पूछे वाले नहीं ना। आवा इधर तो आज बताई, पूछी कहाँ गया, तो तनख्वाह दे जौन है, काहे बिना दे पगार जौन है। एका जौन है, आज मनई से पूछब अपने जौन है कि टाइम से करा तो करा, नहीं भैया, हम दूसर छुट्टी कर दिया, दूसर मनई ले लेब जौन है। ये थोड़ी होई जौन है, जानवर परेशान। का बड़बड़ात हा? अरे भैया, आज मनई हमार नहीं आने को यार, जौन है, पता नहीं कहाँ चला गए जौन है। कस हो, कहाँ रहे? कहाँ रहे? घरे रहे, और कहाँ रहे? अरे तो कब वहीं आवत हा भैया? तो कब आओ, जब टाइम मिले तब तो आओ। प्रधान, का भाई, तोरे हियाँ काम करत हन का? हाँ यार भैया, जौन है इनका हम पगार देते हैं, जौन है बतावा, गोरू जानवर हमार पड़ा है, ना गोबर काढ़ा है, ना कोयर बाला है, ना उनका चारा पानी देना है। कहो, ई बतावा, जब तू गोबर पानी करबे, मतलब पैसा केथा बिना लेत है? महीना में इनका पगार पहले दे दे। टाइम मिले तब तो आओ, बताओ ता। अरे तो हमार जानवर मर जाए खाए बिना भैया, जौन है। अरे तो पगार काहे देते हैं भैया, जौन है, तू ना करबा तो हम दूसर मनई कइ लेबे आज, जौन है। अब जानवर बतावा पानी बिना परेशान है। कहो, तू पैसवा का देखे बिना लेत है का भला? गोबर पानी जब प्रधान के करे के है, तुका पैसे केथा बिना देता है? आधे देर करना, रोज पहले पहुँच जाते। अरे कालो परो यार, जौन है, 2 घंटा लेट आ रहा भैया, जौन है। एक आध दिन लेट हो ही जाता है यार प्रधान। अरे तो जानवर है भैया, उनका चारा पानी समय चाहिए, नहीं दूध न देइहैं जौन है, उनका भूख लगी रहे, प्यास लगी रहे, वो जानवर है, जैसे आदमी चाय पानी करता है, उनहू तो चाहिए समय से। कहते प्रधान। हाँ भैया। हम एक ही भैंस जियाए रहे हैं। हाँ, हाँ। और गायब होइ गए, हमरे ध्यान से नहीं खोले हैं, नहीं हमरे बगली इनका घर है। हाँ भैया। हमारे बगली घर आज बिगो खाए जाओगी। अरे तो यार, बड़ी भैंस के बिगवा इतनी बड़ी भैंस कैसे खाए जाए भैया, जौन है? बिगवा बर्बाद है, खाए जाए तनी तनी, और का। नहीं यार, इतना ना खाए जाए, जौन अगर चुराए हुआ तो उनका दे दे। अरे प्रधान, हम चुराए ना, कहाँ दे दी? प्रधान नहीं जानत है, रोज रोज आवत रहे, दाम चढ़ा के जात रहे, नहीं करे होई है। तो खरीदे आवत रहे? हाँ। खरीदे आवत है, लेकिन चुराए नहीं। नहीं, नहीं, दोस्त, भी दिक्कत आ जौन है, तू खरीदे आवत है, माल नहीं पटेगा, मतलब रात में चोरी करे है। ए, कहाँ बे? जान ले रोज रोज। भेड़िया निकला है, मानते हैं, मगर भेड़िया इतनी बड़ी भैंस थोड़ी जौन है खा ली है। हाँ, भेड़िया। छोटा जानवर होका खा ली है, बकरी होए, पड़वा होए, पड़िया होए। हाँ। बाकी भैंस थोड़ी खाए पाई है, आज जौन है। ये झूठ बोला था कि मैं आदमी के विश्वास ना हो कायदे से कह दे। झूठ ना बोला था, चिल्ला दे। नहीं, देखा, अगर लेहे हुआ, लइ गया हो, कहूँ बहाने हो, तो इनका वापस कर दे। नहीं, थाने में चल के एफआईआर कर दे, तू परेशान हुई जाए, जौन है। अरे यार, प्रधान जा, कहीं ना देते ना, तो हम ले ना, कहाँ दुराई हम। तो पुलिस आए तो परेशान करे तो ओकर तू जाना पे जौन है। प्रधान? तो हाँ। कहते ही ना हो, हमार भैंसिया तोहिन दे देते। अरे यार, वैसे बतावत आज उनको हे, समझ जा फिर जौन हम ढूंढब खुदे जौन गाँव प्रधान है। का प्रधान, तू पता नहीं कब हेरबे, हमका समय नहीं, हमका एक दुइ दिन में अपन भैंस चाही। चला ठीक है, अभी परसों तोहार भैंस दे देब जौन है। और जैसे ना मिली तो? अरे हम देब कैसे ना मिले जौन है, इनके ऊपर एफआईआर करब थाने चल के। चुप रहा प्रधान, ना मिले तो हम तुका पैसा दे दे, जान। चला पूरा पैसा ले ले भैया जौन है। देखिए प्रधान कितना सही है। पूरा है, ना मिले तो पूरा जितने भैंस है तो पैसा दे देब जौन है। चला ठीक है। हाँ। कहो ई बतावा। मगर देखा, आज के बाद चोरी ओरी बंद कर दिया जौन है। अरे यार प्रधान, हम चोरी करबे ना के बतावत है। अब पड़ोसे यहाँ रोज ओकर खरीदे जात रहा, नहीं पटी रही जौन है, छोड़ देता, दूसर भैंस चरते हैं। चोरावे के रात तो दिने में ना चोरा ली। अरे दिने में के चोराए, दिने तो घर में मनई रहत यार, दिने में कैसे चोराए पाओगे जौन है? मार, मार रात की मनई सोई जात तबे चोरावे, दिने में चोराए लेबे। बतावत है, दिने में तो का चोरावत होता तो चोरावे उतना दिने में तो तुका मार के भूसा कर देता। लड़का बच्चा सब रात सब देखत है, दिने में कैसे चुरा ले जाबे? दिने में ना चुराए ना, दिने में चुरा ले। मतलब तुहिन चुराए है, देख ले प्रधान, नहीं चुराए हैं। सही से बता दे, नहीं चल के एफआईआर हम करब, हम गाँव प्रधान ही जौन है। जा कह दे, एफआईआर हम तो बाद में फिर हमरे लगे जिन आया कि प्रधान जमा देख ले। ना हो गया? तोरे जैसे पाँच का प्रधान हमका मिलत बा। चला ठीक है। प्रधान, तोहार कोनो इज्जत ना कहत है, पता नहीं कितना प्रधान मिलत है। पता लागे जौन है, जब एफआईआर हो, पुलिस पहुँचे दुआरे ना, तब पता लागे। इनका भूसा अब भाई हवा मोड़ता है जौन है। हाँ। अब इनका पुलिस के डंडा नहीं पड़ा है। लेकिन प्रधान, हाँ। इनके पंखवा कहाँ लागा है, जौन हवा मोड़ता है? पंखो लाग आज जौन आवे, पैसा गर्मी होइ गया है। अच्छा। सबको भैंस चुराए के, केहू गाय चुराए, केहू बकरी चुराए के बेचत है, पैसा पावत है। सही। ये गर्मिया बहिन के उड़त ही है ना। कहत है प्रधान। हाँ भैया। सब बात तो होइ गए। हाँ। लेकिन भैंस हमार मिल जाए के चाही। मिल जाए भैया, ना मिले ओके पैसा दे पूरा भैया। चला ठीक है। गाँव प्रधान है ना, अब इतना तो करबे करबे। हाँ, ना करबे तो अगली ना फिर दुअरवा है। नहीं, बिल्कुल वोट मांगे आओ भैया जौन है, हाथ जोड़ के मांगे वोट जौन है। हाँ। अगर काम न भा त जान ला प्रधान, एको वोट देबो अब ना। नहीं, नहीं भैया, वोट दे जौन है, हम तो आप पूरे साल करब व्यवस्था जौन है। अच्छा प्रधान। हाँ। इतने देर बैठा है, कुछ नाश्ता पानी ना लेके आया। अरे यार भैया, का बताई जौन है। हाँ। औरत हमरे चली गई बाजार जौन है, 3 घंटा हो गया, लौटबे न भइन यार जौन है। चाय बिना हमहू लखत ही यार। अरे चुप रहा प्रधान, तोहार मतलब कौनो इज्जत उज्जत ना है? नहीं, हाँ? इज्जत है यार भैया, मगर अब चली गई यहाँ तो का करिए भाई, बनवे को नहीं किया है यार। कौन प्रधान, कौन प्रधान इज्जत यह है, ई बतावा, अगर तोका चाय ना मिली सब, मतलब इतना संझक टाइम हो गया है, चाय ना मिली। यार मालकिन बनावत भैया, अब चली गई हैं बाजार जौन है, सब सामान ले जौन है। हाँ। हम दिन भर जौन है गाँव में टहरत रही जौन है, हमारे टाइम मिलत नहीं। कहते प्रधान। हाँ भैया। जौन आपके भाई रहन हैं, वो कहाँ हैं? हाँ, घर में है भैया जौन है। घर में है? हाँ, हाँ। तैक तुहों से कुछ काम रहन है। अच्छा। एक चीज तो जौन काम रहन होइ गवा। हाँ। तैक चंदा मांगे आए रहे, मेन काम उहे रहन। बोलवा दे। हाँ, बोलवा द्या। आपो कुछ दे द्या। अरे, हमहू दे देब, ठीक है, जौन है, हाँ। देबे करबे। चला, बोलवा द्या। आ जा भैया, जौन है। कुर्सी दे दे यार, तुहरे समझ ना आवत, प्रधान, गाँव प्रधान के कुर्सी ना दे पावत है। बैठ नीचे। हाँ, बैठ जाओ। कहते प्रधान, बतावा। आपसे कुछ काम रहन। बताओ, का काम है भाई? ए, प्रधान, सुनबे तबे बताउब। अरे, का हम बोलत है का यार भैया? नहीं, मतलब, तो वही ई कहत है कि आप सुने, देखा, थोड़ा आप 1000-500 चंदा दे देते हैं, थोड़ा हम सब दुर्गा पूजा बैठाए ही ना। तो होश में है कि बेहोश में है? का प्रधान वह बात करता, बेहोश में हो तो बोलित कैसे? यार, तोहार कैसे हिम्मत पड़ी चंदा मांगे के? का प्रधान, ये आपके भाई है? अरे यार, चंदा दे दे, हम का करब यार? ये तो बहुत हरामी लागत है। बताओ तो। कहत है चाचा, ओ मतलब प्रधान जी, कहत है पैसा कुछ चाहत रहा, चंदा मांगे आए ही ना। पैसा लेवे कि चंदा लेवे? प्रधान, दुन्नो दे जा रहे, उहे मतलब चंदा के मतलब उहे पैसवे चाही। यार, तोहार मांगे के हिसाब दूसर कुछ है। अरे, 1000-500 दे दे, अगली दाँ दीर रहा। हाँ, तो ऐसा कहना, तू तो कहता चंदा दे। अरे, उहा चंदा के मतलब ये तो दुर्गा पूजा के चंदा। चंदा हमरे मेहरारू के नाम है यार, तू चंदा हमार ले लेवे, हम का करब? का प्रधान फालतू बात करते हैं? हाँ। मतलब जौन कहा चंदा हमार मतलब हम दुर्गा पूजा चंदा मांगे आए। हाँ, तो ऐसे कहा ना यार, तू तो दू दो मांगत हा। अरे तो होई गवा, मान ला दुर्गा पूजा के नाम ना लीन तो का हुआ उमा? हाँ, तो चंदा तोहका मिल जाए। हाँ। पैसा मिल जाए, चंदा ना दे। अरे, उहे पैसवा दे दे, पैसवा। हाँ। तो कितना देबे आपके लिए? तब की 1000 दे, आपकी 5000 दे दे। नाही यार, इतना ना दे पाउब हम। तब कितना देबे? दे दे 151 रुपया यार। का प्रधान इतना लूटे खाए? अरे यार, प्रधान चली गए नगर पंचायत में, का करी? अरे तो चली गए, अब चली गए ना, हाँ, पहलवा तो लूटत रहे। पहलवा लूटत रहे तो यार, सब तो खियाए वही। का प्रधान, ई बतावा, हाँ। ये तोहार भाई अटेन, इनसे बढ़िया तू ही ना, कम से कम जौन कुछ होए, भैंस, मतलब वो चुरान तबो कहा दे देबे। ये तो एकदम हजार दो। भैया, जेकरे जौन औकात रहे, वही दे यार। जनमा ले कोनो परेशानी न होए, नहीं दे सकत हाँ, तो का करबे? का प्रधान, तुहू कोनो परेशानी है? इतना लूट खाया बे, परेशानी है, पैसा कमी है आपके पास? देखा ता, दवाई कराए नहीं पावत है, बतावत है हमका। वह बात करता। हाँ। कौन दवाई ना कराए पावत था, रोज बढ़िया सेब संतरा खाता, बतावत था। 151 रुपया का रसीद काट द्या। अब आए देखा, पेन कॉपी ना ले आए, लेकिन 5000 रुपया आपके ओथम लिख देते हैं। नहीं, नहीं, हम ना दे पाउब, काहे बारे बताई। चला ठीक है, अब आए कितना मिल जाए? का तो 151। हे प्रधान, देखा, मजाक ना करते, हकीकत मांगत है, ई मजाक जिन करा। अरे यार, बहुत बड़े बड़े मनई है दुनिया में, उन्हों सबसे जे जौन खुशी दे चंदा दुर्गा पूजा के यहाँ जबरदस्ती ना करे के। अरे तो प्रधान, जब तोहरन जैसे मनई 150 देइहैं, 151 देइहैं, तो का होए, ये बता द्या, और गरीब मनई कैसे देइहैं? अरे तो यार, रोज आओ तो 100-200 रोज हुआ, उ न देब। का? चढ़ावा। नहीं देखा, तब तो ठीक है, कम से कम 400-500 देहा। अरे यार, 100-200 चढ़ावन देब हुआ। 100-200 ना आया, तो कम से कम 100-200 आरतियन दे दे। 9 दिन में कितना होए? अरे 9 दिन में 200 देबे तो का करबे, 1800 होइ जाए, और कितना होइ जाए? अब उहै है, लेकिन 200 ना, 500 कम से कम देहा। हाँ यार, चला ठीक है, 500 देब, लेकिन हमार लड़के बच्चो अपने घरे बुला लिहा खाए बरे। देखा प्रधान, तोहरे 200 रुपये में हुआँ हम बतावत हा, 2000 के राशन न बेकार करब, बतावत हा। का? हाँ, लड़किया बच्चो का तू जिन आया, और आज से हमरे दुआरे वोट वोट मांगे आया जिन, का जान लिहा। ऐसा है? हाँ। अब वोट की जरूरत ना है हमका। अरे यार, यो बात सही अटे। जीत ले आए एक बारी ना। जीत ना ले है, अब नगर पंचायत होइ गया है हमका। तब है तो। हाँ, वोट की जरूरत तब है तो आप बेगर्जू बात करते हैं। का करी, अब कौनो फायदा है नहीं, का बताई? अरे यार, इनकी मतलब बात करें, सही लागत है। हाँ। प्रधान तो है भाई अटेन, हमका तो नहीं लागत है। अरे भाई नहीं है यार, जो देखत है कैसे बोलत है, मतलब। नहीं, सही है, जाए दे, काहे परेशान हो? का प्रधान? है, उतना दे जो ना है। इतने पैसा कमाने में बतावत है, स्थिति ना सही है। चला ठीक है प्रधान, चलता है फिर। अब का बताई, कहा तो है 151 रुपया रसीद काट दे। अबहीं कुछ होए दे दिया। हाँ, 151 कहा तो है, रसीद काट दे। अरे रसीद घरा काटा, वहीं पेन कापी ना ले आए, वहीं प्रधान से कुछ काम रहन। अरे तो जब रसीद लेके आए तो ले ले पैसा। चला ठीक है, आवा हो, चला जाए। रसीद ले आओ, काटा। चला अब। लेके आवत है हम रसीद तुरंत फिर। हाँ, चला लेके आए। पेन कापी लेके आओ, तुरंत चाहिए। ठीक। चला हो, चला जाए। अरे भैया, वो चाय हो पी ले जा। का प्रधान, इतनी देर से खड़ा रहत नहीं, अबहीं बतावत आप चाय पी ले जा, चाय पी हम जाते हैं। यार भैया, बनवाए ही यार। कब से बैठा रहने आते हैं। अरे जानता, अदरक उदरक, चाय, वो तुलसी की पत्ती, काली मिर्च डाल के बनवाए है इतनी देर से। प्रधान, अब जात ही, जात। पी ले यार भाई। नहीं, ना पियब। कब से बैठा रहे तो का पिया दे चाय, अब जाए टाइम होगी तब चाय पियावा था, पानी पियावा था। अरे तो वही आए का खरीद बनवावत ही। अबे ताई घरे तो रहे ना आए।